का? असल में इनके एप्लीकेशन में यही लिखा होए कि इनके घरे जौन आटे खड़ंजा बिछवावे के रहन ना, हाँ। ओका हम बिछवाए दीन ही। बिछवाए ना, ओका उखड़वाए लेहा है। ससुर के नाती, जल्दी चला और पाँच सात एम्बुलेंस का फोन कइ दे, जल्दी छिदा के ले चली अस्पताल, उनका सबका मूड खराब कइ दे। चल भैया, जल्दी आ। इहे ले चला, इहे। अरे हम कहाँ आई यहाँ, चल जल्दी। अरे होई जे यार, काहे परेशान है? अरे सेक्रेटरी से बात भय है, दिक्कत ना ले आ यार, तोहार कमवा होए बस, विश्वास रखा। गरम है सब। हाँ, हाँ, ओकरे बारे निश्चिंत रहा। चलो ठीक है। का काका? बढ़िया है भैया, ये कॉलोनिया के फार्मवा भरे यही, कब आए कॉलोनिया? अरे तो अब पता नहीं तू कॉलोनी के फार्म भरे यहाँ कि जन्म प्रमाण पत्र के फार्म भरे यहाँ। कॉलोनी क्या प्रधान, इतना लंबा खर्रा रहन है। हाँ। ऑफिस में भरवाऊंगा भाई हम। ऑफिस में भरवाए यहाँ? हाँ। अरे तो जब हमरे लगे तक आई ना बा तो कैसे जानी, अब ऑफिस में पड़ा होए वही। अरे तो कैसे होए फिर एका? होई जाए काका, करवा देवे, लेकिन जनते यहाँ अब ई लागे थोड़ थाड़। अच्छा, मतलब घूस लागे? हाँ काका, जनते यहाँ 2-4 हजार देब्या, तब देख कॉलोनी तो अपने जेबी में हम रखे ना रही। तो सही है, जानते। अब भाई जगह जगह से पास करावे के पड़त है, तो का है कि ओमा थोड़ थाड़ दे के पड़त है ना। तो भाई देखा प्रधान, जो ना घुसवा खाते जिन पसरा, पहले पैसवा मंगावा, हमारे आवे देना। लेकिन ऐसा है ना काका, हाँ। पैसवा आए के बाद के दे ना चाहते नहीं, पर उनके खाता में चला जात है ना। हम कहते निफिकिर रहा तू। चला ठीक है, तो आप फार्म भरवा देबे। चला ठीक है, तो कुछ काम और अरझा है। अब कौन काम अरझा है? अरे आरी बगल जो नहीं है नाली उली लगे मच्छर लागत है ना। हाँ, हाँ। इतनी घास भा यार। अच्छा, तो हाँ। का करी, ओका घास काट के लाइके भैंसी के खवाई हम? खवाऊ ना काटे। अरे कम से कम ऑफिस से भेज दे, मने ओका उचार दे ना, दवाई छिड़कवाए दे कुल। अरे तो यार, ऑफिस में आदमी रखे ही तो हम कंप्यूटर चलावे बिना रखे ही, लेखा जोखा करे बिना रखे ही। अब यार घास छोलवाउब उनसे हम? यार प्रधान, हम कहती सफाई कर्मी वाले का करिए हो? हाँ, सफाई कर्मी से होई जे काम। चला ठीक है, तोहार काम हम करवा दी। चलो ठीक है फिर। ठीक है, निश्चिंत रहा, काम होए आपके। चलते भैया। ठीक है, चलो। जय राम। जय राम। सबके समस्या ये है, कितना समस्या सुनाई। प्रधान जौन आए अपने घर एक समस्या समझ नहीं पउतन, पूरे गांव के समस्या कहाँ से झेलें बतावा। बाबू, इतना घाम है, कहाँ गए रहे? अरे बेटवा, का बताई, गए रहे प्रधान के लगे कॉलोनिया खाती बात करे हुए। तोका 10 दाएं बता चुके ना, वो प्रधान के लगे जिन जाया। काहे का? अरे यार, कॉलोनी बात क्या है, 2 साल रुक जा और ओकरे बाद नया प्रधान नहीं, अपने पक्ष वाले दुई कॉलोनी ले हुए अपने अपने नाम। मान लो उनसे हमार कौनो वास्ता होए तो? कौन वास्ता बा? हमार एंटी इनका अगर उनसे वास्ता रखा था। अरे तोहार एंटी एन, हमार व्यवहार ही कहे न, कबो के पुराने का है, ससुर नाती, एको रुपया जनात नहीं कमात हो तू। पुराने चलिया बतावे हमका। हम तो कुछ न भाई। का बा? जानत ही बेटवा है। तो का करे उनके प्रधान बात लेता, बहुत बड़ा पिचाली यहाँ वो। गज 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 करे लगबे। ओकरे बाद कह रहे पन्नी लाओ, पन्नी डाले अपन आके। बहुत प्रधान के पक्ष लेता है, पन्नी मान ला पैसे ना रड़वे में लगे। हाँ। कै साल से तोका गोली देता है, 3 साल हो गया है। अब दे देब कॉलोनी, अब दे देब, देहेन? अरे, ना देहेन? अरे मिल जाए। मिला नहीं, कुछ नहीं। अपनावा नहीं जात कौनो चीज खाती। वो तोका टरकावत ही बस, फिर जो ने ओटवा दे द्या। चली यह बताओ, हमका अबे गोर्रात यह तोहरा कमाई लखन लखन तो जो ना बार पाक का हमार झरे वाला बाटा या। प्रधान अगर दुआरे आ जाए, ठीक न होए, बता देते बस। अरे का करबे, मरबे का तू? चाहे कॉलोनी देंगे, चाहे ना आए। अरे तो लड़ाई करबे का, तो नहीं पूछत ही हम। हमार उनके ना जमा, हम उनके दुआरे ना जाए, तो हमारे दुआरे ना आएंगे बस। ससुर के नाती, का बोलता रे तै? होश में बोले, बता देते ही हम। तो उनके कह देना, फिर दे तुरंत कॉलोनी। अरे कूदना पड़ी है नारा तारा मा। कूदना पड़ी है, जब फार्मो भरी है, तो उसे साइनिया कराई है, ऑनलाइन करिए, तब आए कॉलोनी। वैसे मोहेश ना आ जात, कई दिन चला हाथ आ दे देता है। ए, ससुर के नाती एको दिन गया प्रधान हियाँ? जात है तो कुछ अता पता जानकारी बा, कैसन जात है वहाँ जी हजूरी करे? जी हजूरी करे, नलकन लगवा लीन है। एको रुपया खर्चा भा और कबो लगवाए नल? उन्हें, हम कहते उन्हें लगवाओ नल को आटे। ओटवो देत हम नहीं क्या? अरे प्रधान जी, सुना, सुना, सुना। का समस्या तोहका होई गे, का भा? प्रधान जी, एक समस्या है तो बताई, 52 ठी समस्या बा तो कौन कौन बताई हम? का भा, भैया ना आवत हैं का परदेस से? अरे उनके बात के मारा गोली। अच्छा, उनके बात के मारी गोली, तो आगे के बतावा फिर। बैठबे गड़िया पर से उतरा, कतौ कुर्सी उर्सी बैठा तब तो बताई हम। अरे ऐसे बता दा, हम बहुत जल्दी में ही ना, कतौ जाए के है। अरे प्रधान जी, बहुत बड़ी समस्या बाटे ना। अरे अब इतनी बड़ी समस्या, कितनी बड़ी समस्या है कि हम यहाँ गाड़ी पे बैठ के सुनी न पाउब, बतावा। सबसे बड़ी समस्या ये बा कि पानी की दिक्कत बा। हाँ, तो पानी के दिक्कत बाटे तो बढ़िया डॉक्टरी में जाए ग्लूकोज चढ़वावा। अरे हमरे शरीर में ना कमी बा पानी के। तो? हमरे दुआरे नलका ना बाटे। अच्छा, मतलब नलका का जरूरत है। हाँ। तो हम का, मान ला नलका गड़वाए देब हम। हाँ। लेकिन देखा, जौन बोरिंग वोरिंग कराई, खर्चा लागे, ओका तोहका देइ पड़े, नलका हम अपनी कोटा से देवाए देब। तो इतना तो हम खुदे कइ लेब, तो तोहरे लगे काहे आई नहीं प्रधान जी हम? का बताई हम, असल में अबकी जौन पैसा है ना, आवत नाई बाटे, रुक गया बा पैसा, पास नाई होता है, तो 2-4-6 महीना और रुकत जात, फिर आई जात, कमवा करवाई खटाखट। हम कहते ही प्रधान जी। का? तो ये हर साल कहा था, 4 साल के दिन बीत गया, अब प्रधानी फिर आवे वाली बा, काबे हमइन को वोट द्या, आ तो आपकी ता सारे समस्या दूर होए। ये कह के हमका सबका उल्लू बनाए रहा था। नहीं, उल्लू हम ना बनाई, उल्लू बनाइत ना ये बरे ना कि हम जौन जौन राज साफ साफ बताए दे। देखा, प्रधानी के समय में बताए रहे हैं कि तोहार से कि जौन भी काम न होत होए, ओका हम कराए देब। अब जैसे नलका ना गड़त है, नलका गड़वा देब, लेकिन बोरिंग थोड़ी हम कराए पाउब। इतना रुपयो का करबे प्रधान जी, देखा तो दुई तल्ला घर लहरात बाटे। अरे राम राम, इस पर नजर लाग जाए। चलो ठीक है, तोहार काम हो जाए, ठीक है। और एक समस्या बा। कौन समस्या? बहुत मसा काटत हन। अरे, ई मच्छर के आतंक होइ गया है हमरे मौजा में का? अबे एक रिपोर्ट और लगी है, तो मच्छर का करी, सब पिंजड़ा में कैद करवाई ली? ना, एक ही मच्छरदानी खरीद के दे दे। ओ तेरी की, मच्छरदानी अब हियाँ का हमरे हियाँ आए बाटे, सरकार देहे बा बाँटे भी ना। तो तोका तो सही सही बताए के चाहिए ना कि दवाई छिड़कवाए देब, तो कहत बाटे का करे, ओका पिंजड़ा में बंद कर ली। चला ठीक है, का दवाई हम बहुत जल्दी छिड़कवाउब। जल्दी ना, जल्दी से जल्दी। ठीक है, ठीक है। और एक समस्या बा। अरे कितनी समस्या है भौजी, एक दाम बताओ करो। कोनो समस्या ना बा। हाँ तो फिर जाए, आपसे हाथ जोड़त ही हम, हमका जाए के देर होती है। तनी के कुर्सी पर बैठउबो ना बा प्रधान जी, कौनो और समस्या बताइत हम। अरे हम जात ही हो, घरा कुर्सियन बाटी, जा बैठ जा, बैठी रहा दिना भे, हमका दिक्कत नाई बा। का हो प्यारे लाल? हाँ प्रधान जी। तनी हेमू घूमत तो। ई बतावा, तू दिन में पीली रहे का यार, वो लोट पोट के आया? अरे नहीं प्रधान जी, हमारा काम है ये यार, साफ सफाई वाला, नाली साफ करत रहे हैं, यही तसलवा भर के रहन ज्यादा यार, गिर पड़ा है। हाँ, हम कहे मान ला पे पाए रहा हुआ, कहूँ ढनंग रहा हुआ। अई का हम सुनत ही यार, गाँव में पूरा मच्छर के एकदम आतंक होइ गया है यार। का करी प्रधान जी, गाँव में जाई सबके घर एक एक के मच्छर मारे हम। अरे मच्छर मारे नहीं जाए क्या है? तो? पूरे गाँव में खड़ंजा पा, रोडे पा घास इतनी बड़ी बड़ी होइ गई है, ओका घास के काटे? हम काटब? काट देंगे तो और बढ़िया रहे, नहीं तो हम तो कटबे करब। अरे तोहका कितना बिना रखा गा है, बतावा, है? गाँव में साफ सफाई न रहे तो का मतलब है? एक काम करा। हाँ प्रधान जी। तू लैला बढ़िया टंकी में दवाई भर ला और घरे घरे, कोलिया कोलिया, दुआरे मोहारे, जहाँ पाया अगवारे पिछवारे, कुल दवाई मार दे सबके घरे। ठीक है प्रधान जी, मार देबे। हाँ, और देख ला, मिस्टेक ना होए के चाहिए, हम बता देते पहले तोहका। कहो प्रधान। अरे बीडीओ साहब, नमस्ते, नमस्ते। बैठे, बैठे, बैठे। ऐसा का सुने के मिलता है हमका ई? का सुने के मिलत बीडीओ साहब कि जौन आटा हम इतना नीक होनहार जौन आप प्रधान, मौजा में अगर एक आदमी तनिक कौनो बात मुँह से ओकरे निकरे वाली रहत, हम काम चट से पूरा कई देइत। अच्छा, तबे हमरे लगे एप्लीकेशन पे एप्लीकेशन अउते है। हे, एक काम कर, कुर्सी ला तो। तो एप्लीकेशन है हमारे आपके लगे जाता है। हाँ। अब देखा, हम इतना काम करावत ही, तो सारा एप्लीकेशनवा आपे के लगे तो जमा होए सब। अरे, उ ना एप्लीकेशन आवता है, काम करवाता है। तो? शिकायत लेके आवता है कितना हमरे लगे। हमरे मौजा से कौन आदमी ऐसा है कि हमार शिकायत कई दे हैं? वो एक आदमी दे, ठीक है, दे दे, तीन तीन चार चार आदमी तो शिकायतें करे हैं। अच्छा, एमा के करे हैं, तनिक बतावे तो। करिए ना बीडीओ साहब, उहे सहूरे है इनके। भगत सन ऑफ चोन्हर। अब बताओ, इनके कॉलोनी पास भरा, कॉलोनी तू दूसरे के देवाई देहा। गरीब आदमी छानी में कैसे रहत होए? हाँ, बात सही कहा था, लेकिन भगत जौन है बहुत गड़बड़ करता है। हम ऐसा होइ नहीं सकत, उनके जौन पिताजी यहाँ चोन्हर ना, हाँ। अरे उनसे हमार एक नंबर जमत, अबे आउ रहेन हैं। अब झगरू का लिखवाए यहाँ? का लिखाए हैं? ई बताओ, तालाब आए रहा है 10 ठी बने के, आ तू चार ठी बनवाए के 10 ठी दिखाए है यार, पैसे सब धई लेता है। अरे नाही प्रधान जी, अबे खुदवावे का है छठवार। अरे बीडीओ साहब हैं प्रधान, तू हैं देखत हा बीडीओ साहब, इनके दिमाग के ना काम करता। ये सब पैसवा इकट्ठा करके ना तब यह बिल्डिंग लहरात है। बीडीओ साहब, ऐसा बात नाई बा। अरे तो का ई झूठ बोलत है का? अब ये जान ला बीडीओ साहब, आपसे का बताई हम, हमरे तनख्वाह में से आधा तनख्वाह ले लेते हैं। बताओ, सफाई कर्मी के ना छोड़ता है। अरे प्यारे लाल, कुछ तो यार खबर करा, प्रधान है ये बीडीओ साहब हैं, इनसे काहे लहवावत है ऐसा, हैं? का खबर करे है? अरे अब झूठ बोलता है बीडीओ साहब, सारी रिपोर्ट आपके लगे झूठी है। कैसे मान ली झूठी है? झूठी ऐसे मान लें, देखा। अगर ऐसे रहे तो प्रधानी से इस्तीफा दे पड़े, बताए देते हैं। हमका बना दा बीडीओ साहब, एक नंबर के काम करब, गांव साफे करते ही मनई साफ, मतलब साफ तरक्की फैलाए देब गांव में। पहले जौन करता है वह करा। का तू कहता है? एक काम करा बीडीओ साहब। का? ई जौन आपके लगा चार पाँच एप्लीकेशनवा आया है ना, हाँ। एक एक कगजवा दे देते हैं, हम चबाए ले। अबहीं तोहका दे देब, ऐसे न, सब शिकायत दर्ज कीन है। अरे तो हम हजम कई जाब ना, आपो साफ, हमहू साफ, हमा सब साफ। और एक एप्लीकेशन है, चटकीला पत्नी भुल्लुर। हाँ, ई एप्लीकेशन समझ में आए। का? असल में इनके एप्लीकेशन में यही लिखा होए कि इनके घरे जौन आटे खड़ंजा बिछवाए के रहन ना, हाँ। ओका हम बिछवाए दीन है। बिछवाए ना, ओका उखड़वाए ले हा। इतना गलत काम है, तो आज जानता है, इतना शिकायत मिलत है। बीडीओ साहब, हाँ। जौन बाउंड्री है बा ना, अच्छा, ये बनवान का उखड़वाए? हाँ, खड़ंजवा के ईंटा से बनी है ये सब। प्यारे लाल का झूठ बोलता, असल में वो बीडीओ साहब जानता है, हाँ। खड़ंजवा थोड़ा रहन विवादित। अच्छा। तो ओका उखड़वाई के वही के बगलिया कहीं टर्न करावत है। टर्न नहीं बतावत है, वो काम कराई दे है जल्दी से अब। ठीक है बीडीओ साहब। अब कागज देखत मान लो भेजबे करब, बड़े अधिकारी के लगी जाए। बीडीओ साहब, ए, तू यार, तू आपे काम करा जा, दवाई छिड़का जा। जाबे? जात है बीडीओ साहब, हमरे लायक कोनो काम हो बताइए, हम जम के करब। चला ठीक है। कहते बीडीओ साहब। का? अरे देख ले, बाहर ओहर ना भेजें, ये बरे कागजा बाहर चला जे, जनता आए के पावर बढ़ जे। बढ़ जाबे के रे। ते ही कुछ जनता है नरम गरम समझ लेओ, देखा, ओहमा तोहरो फायदा, हमरो फायदा। मतलब तू हमका घूस दे चाहता है? तो का लगता हम घूस लेब? हाँ? नाही बीडीओ साहेब। नाही तो का समझता तू, हैं? हमका घूस देबे तू? अगर अबकी शिकायत मिली ना, तो का प्रधानी से इस्तीफा देक पड़ी, ये बताए देत ही। ठीक है बीडीओ साहब। एका जौन आटे हमका भगतवा से मिले के पड़े। ई साला एक नंबर पिचाली एप्लीकेशन ठोंक देहे बाटन सबसे। आज प्रधान सही फंसा है। हम तो कहते थोड़ी देर और बीडीओ के लगे रुका होइत ना, तो आज प्रधान के सारी पोल खोल दी, जौन हमका अपने घरे बुलाए काम करावत है ना। जो भी आई, ये है इतना गर्मी। प्रधान जी, गजब होइ गया। का गजब होइ गया हो? काहे इतना हाफत है? गांव के सारा मनई बेहोश होइ गए। का बात करता है यार? कौन बीमारी हमरे गांव घुस गई है, सब आदमी बेहोश होइ गया था? जौन दवाइया मरवाए देहा। दवाई मरवाए से बेहोश होइ गए? हाँ। का बात करता है यार? कहो प्यारे लाल, प्यारे लाल, अरे कहाँ मरि गवा ससुर के नाती, मरवाए हमहू के लागत है। का हो प्रधान जी? ई बताओ, गौना में दवाइया मारे कहे रहे, तोहका त का मारे तय? अरे दवाई मारे और का मारे? अरे तो हम कहा तही, बताओ कहाँ से दवाइया लेहे तय? वही खिड़की अब जो रखी रही, उहे लइके। अरे मारे तू लाई दई ले है यार प्रधान का। तोहका मच्छर के यार मारे दवाई कहे रहे छिड़कई का, तो तू यार आदमी बेहोश वाली यार छिड़क दे है। अब का करी प्रधान जी, जौन कहेन आप हम उहे उतना करे। अरे तो हम कहा तही तोहका नाली नूली मारे के रहन, का जरूरत रही जौन आटे केहू घरे में जाए के मारे के? अरे प्रधान जी, आपत कह रहेन है कि जौन आटे अगवारे, पिछवारे, कोलिया, मोहारा सोहारा कुल मार देहा। हे भगवान, ससुर के नाती जल्दी चला और पाँच सात एम्बुलेंस का फोन कइ दे, जल्दी छिदा के ले चली अस्पताल, उनका सबका मूड खराब कइ दे। चल भैया, जल्दी आओ। ये ले चला, ये। अरे हम कहाँ आई यहाँ, चल जल्दी।